अरे हाय हाय बुढ़ी, तुम्हारा नाती इतना बड़ा हो गया है, अभी तक नहीं पता चला। आए, हम इधर से न जाते ना, तो हमको मालूम नहीं था। बुढ़ी, नेंग निकारो नेंग, आज फंस गई हो चक्कर में, चश्मा लगा के टुकुर टुकुर देख रही हो। हाँ? ना बता, जब मैं मइके में रही हूँ तो कलुआ नेंग दीस नहीं है, तुम आए नहीं रहे हो हमारे मइके में वट वाला ना। अरे कल्ली, तुम अपने सासू अम्मा का बड़ा पक्ष ले रही हो, ऐं? उधर तो नानी दिया था ना नेंग, नानी। अब दादी नहीं देगी, दादी नेंग देगी, दादी से लेंगे ना। इसका बैग वैग ना सब फाड़ फूड़ के सब ले लेंगे। टुकुर टुकुर देख रही बुढ़ी, कुछ जवाब नहीं दे रही हो। आय कल्ली, ते चुप्पा रह, मैं बोलिहूँ इनसे, भला ते न बोले। हाँ, लड़का लेके भीतर चली जा। अरे बुढ़ी, नाती को अंदर न भिजवाओ, नहीं नाती को हम गोदी में ले लेंगे। हाँ, फिर और बड़ा नेंग लगेगा बुढ़ी, ज्यादा होशियारी में मत रहो। हाय हाय। आई काकी हरा, दइ दीन्हा जौन तुम्हें हो। हाँ, अब न तुमसे ज्यादा इनसे बहस करा। हाँ, नहीं फिर और ज्यादा लेहे नेंग, फिर का करिए तुम? लड़को इतना बड़ा होइगा, कनिया में लइ जइहें। आए भौजी, तुम शांत रहा, तुम शांत रहा। हाँ, ज्यादा जोर जोर न बोला। हाँ, चुप्पा रहा अबे, देखा ढोलकी बजइहें, आ गाना वाना गइहें अबे। अरे बुढ़ी, खुश हो जाओ, इतना नाराज न हो। अभी हम आशीर्वाद देंगे और गाना भी गाएंगे, सोहर भी गाएंगे और ढोलक भी बजाएंगे और बुढ़ी नाचे भी गे। और ये लल्ले की नानी कहाँ चली गई, वो मोटकी? मोय अम्मा के मोटकी ओटकी ना कहा, वो दरकी तुम्हें खूब मइके दीसी, हाँ, तुम ना ज्यादा चाल बाला करा। अरे कल्ली देवी, तुम तो बहुत बोल रही हो, जल्दी से फोन लगाओ लल्ले की नानी को, हम ही सोहर सिखाया था ना, हम उसको बहुत प्यार करते हैं। ए, तुम मोय अम्मा का तुम ही भर नहीं प्यार करते हो, सबको वह प्यार करते हैं, तब बांदा जिला में मैसूरी। अरे दीदी, तुम ढोलक बजाओ जरा, मैं जरा गाना गा के सुनाऊं तो इनका मन चंगा हो जाए। अब बुढ़ी, तुम जल्दी से लाओ, हाँ, अंदर से निकाल के लाओ, जब तक पैसा निछावर लल्ले की। अरे बहनी हरा, भैया हरा, तुम गई है तो, हाँ, तुम सब मिली। अरे कल्ली, तुम्हारा लड़का तो बहुत घोंचू है। ऐं, इसका मामा कहाँ चला गया? कलुआ, कलुआ कहाँ चला गया? चाचिया, फोन लगा दे जल्दी से अम्मा का, तो अम्मा आ जाए, कह दे कि आ गई नेंग ले छक्का। हाँ, हाँ, मैं फोन लगौती हूँ, हाँ। हेलो, मौसी, तुम नहीं आवती हो? आ एंघे चली आवा जल्दी से, देख ले, कल्लिहन के घर में छक्का आ गए हैं और पैसा बहु मांगत ही, तुम आ जइहा, ते ते न लेहे, आ नहीं राम दे किहन आज कल्ली के सास का लात लेवाइन जइहें, इनता ना खौरियान ही। आज तुम परेशान न हो, मैं आवती हूँ, उधे ले जइहें, लेवा के मैं आवती हूँ, कलुआ भी आवत है। अरे हाँ, आवत ही लड़का के नानी, जब तक तुम ढोलकी उलकी बजावा, गावा आवा। ए, ज्यादा तुम चिकनी चमेली ना बनो, आ रहे हैं तो आने दो। हाय हाय, तुम भी जल्दी से निछावर देना घोंचू की। हाँ, ये नहीं कि सुन लो गाना, सरक लो तुम। हाय हाय, तुम बड़ी गोरी चिकनी लग रही हो। आई दैया, हम मोहल्ला वाले आहिन तो देखे ना जेबे, जहाँ तुम्हार ढोलकी बाजत ही, तुरते हम चले आई थे देखे। आए भैया बहनिया, तुम काहे आ परेशान करे हउ, हैं? हमारे कल्ली के सास का मोसलाई नहीं गिराया हो, इतना मइके सामान। अरे, अरे, घोंचू, घोंचू, लड़के की नानी है ना आप लल्ले की, बहुत घोंचू, घोंचू बोलती है मीठा, मीठा। हाँ, जल्दी से आप भी निकालिए। अरे गावा वावा कुछ, कि ऐसी निछावर तुम्हें मिल जाई। अरे बहन, ढोलक तो बजाओ जरा, मैं इनको नाच के गा के दिखाऊं। हाय हाय, मेरी जान, कितना छोटा सा क्यूट क्यूट बच्चा है। अरे हाँ हाँ बहन, तुम तो गाओ, मैं बजा रही हूँ। जनम लीने रघुरैया, अवधपुर बाजे बधैया। जनम लीने रघुरैया, अवधपुर बाजे बधैया। बाजे बधैया रामा, बाजे बधैया, बाजे बधैया रामा, बाजे बधैया। जनम लीने रघुरैया, अवधपुर बाजे बधैया। कोया लुटावे अन्न धन सोनेवा, फतेहपुर बाजे बधैया। रानी लुटावे अन धन सोनेवा, रानी लुटावे अन धन सोनेवा, राजा लुटावे रुपैया, फतेहपुर बाजे बधैया, राजा लुटावे रुपैया, फतेहपुर बाजे बधैया, जन्म लीने रघुरैया, फतेहपुर बाजे बधैया। अरे बहन, बस करो, बस करो, चलो दूसरी जगह भी चलना है, यही सब गाती रहोगी क्या? अरे बहन, रुक जाओ, जब कहीं जाना पड़ता है तो गाना पड़ता है, ऐसे थोड़ी नहीं कोई दे देगा नेंग। नेंग निकालो दादी अब। अरे तुम कौन तन के गौती हो, इतनी जल्दी बंद कर दे, अबे वो गावत है तो दइहो नेंग। अरे बुढ़ी, सारा दिन नहीं हम यहीं रहेंगे और दूसरे जगह जाना है, तीन चार जगह लड़के आज हुए हैं। अम्मा या, ले आ 100 रुपया दे दे इन्हें, हाँ, वो दलकी तोसे ले गई है 5000। अरे कल्ली देवी, तुम चुप ही रहो तो ज्यादा अच्छी लग रही हो। हाँ, 100 रुपए कोई लेगा? अरे तुम ना टेंशन करा, तुम्हें पूरे पूरे 500 रुपया दे देबे गुलबिया, जल्द तो ले तो आओ, तहीं दे दे। अरे हमें किसी से भीख नहीं मांगते हैं बहन, हमें ये बुढ़ी से चाहिए, बुढ़ी से जो पर्स डाले घूम रहती है चश्मा लगा के। अरे ठीक है, ठीक है, तुम एक ठा और गा दे भैया बहनी हरा, हम तुम्हें देबे नेंग, तुम ना परेशान हो, ऐसे आई कहती हैं। हाँ बहन, तुम ही अच्छी हो, ठीक है, हम सुना रहे हैं, पर तुम ही जिम्मेदारी ले लेना। हाँ, 5000 चाहिए बुढ़ी से। हाँ, हाँ, ठीक है। रामा कौने बने उपजी सुपरिया, कौने बने नारियल, कौने बने नारियल हो। रामा कौने बने उपजे गुलाबेवा, तो दुनरी रंगइबे, तो चुनरी रंगइबे हो। रामा मैया बने उपजे सुपरिया, तो पापा बने नारियल, तो पापा बने नारियल हो। रामा पिया बने उपजे गुलाबेवा, तो चुनरी रंगइबे, तो चुनरी रंगइबे हो। लो बुढ़ी दाई, अब खुश मन से जल्दी से 2-2 हजार की नोटें निकाल दो यही बात पे। अब गाना हमने गा दिया। ल्या, रुपया लै ल्या, मोरे नाती का आशीर्वाद द्या कि पाँच छह ठो लड़का होए मोर नाती के। हाँ, ल्या, खुशी मन से 5000 हैं पूरे पूरे। हाँ?